अवधी लोकरंजन चैनल को देखने वाले सभी दर्शकों को विवेक रंजन का नमस्कार। दोखिया कउन मोरा बगिया उजाड़ेस, चिरई मोरा मारेस हो। नरक बाटे पूरा चौरउ ओर देखत हा, इस ठंडी, गर्मी, बरसात, लेकिन ई सरकार माने का आए तब न। एक अरे काकी, का बा? आइ गए भइया? हाँ, आइ गए। सुने ग रहे तू दिल्ली? हाँ, दिल्ली गए रहे, उ किसान आंदोलन चलत बा ना, तो उही में रहे जवन है। का भा उहाँ, कुछ तो सुनान, कुछ पता चला का होता है? कुछ नाय भाई, तैने आई है, कुल किसान परेशान हैं, उहीं बेचारे खात हैं, उहीं परा हैं। ओहो हो हो, बड़ा करम होइ जात बाटे। बड़ा दिक्कत अब तो दयू बरसे, देखत हा ठंडी जाए वाली बाटे और गर्मी आए वाली बा, कैसे रहिहैं सब हुआँ? जैसे अब 200 जवन, 200 किसान तो मर गए उहीं अरे मोरी ठंडी से। बेचारे बुजुर्ग 100 साल क उहीं परा हैं। लेकिन ई टीविया में नहन का निकावा चल्लात हिन, झूठे कहत हिन कि उहाँ कुछ होता ही नहीं बा। कुल झूठे झूठ फैलावत हैं टीविया में, कौनो सच्चाई नहीं। तू तो उहाँ रहि के आवा है, तोहका का लागत, का बा, ओका हमरे कुछ समझ में नहीं आवत, कौन पॉलिसी फालसी बनत बा। हमें सब किसनवन के बेच दिहे हैं। कैसी? मतलब ई पूरा तरीके से जवन अंबानी अडानी हैं, जानत हैं आप? ई के है? अरे, बहुत बड़ा उद्योगपति हैं ये। उन्हीं के हाथ में पूरा किसान के खेती अब चली गई है। जैसे अपने गउना में श्री राम खरीदे आवत हैं गल्लो, वैसे अडानी है ने? हाँ, हाँ, बड़ा मतलब खरीदत हैं। ई छोटा है व्यापारी, उ बहुत बड़ा व्यापारी है। तो फिर? तो उन्हने जवन है, जब उन्हने के व्यापार इतना बड़ा है, कुल छोटकेन व्यापारियो खतम होइ जइहैं आवे वाले समय में। अरे मोरी माई हो। मतलब एकर बिल के मतलब ई है? हाँ, एकर बिल, ई बिल जान लें कि सबके अब आवे वाले समय में 200 रुपये किलो आटा खाए के पड़ी। अरे दैया रे दैया। हाँ। तो हमसे जौन बोअत खात ही 2 बीघा में? हमार से के अब कॉन्ट्रैक्ट होइ जाए, कॉन्ट्रैक्ट। ई का होता कॉन्ट्रैक्ट? कॉन्ट्रैक्ट होइ जाए उ अंबानी अडानी से, उ उन्हने हमार जमीनिया ले लेहिन, हमें जमीन पे पहिले ही उन्हने कॉन्ट्रैक्ट कइ लेहिन कि हम तोहका इतना रुपये किलो इस साल गेहूं लेब। जमीन ले लेहिन उनका, उहे भगवती माई उठाई ले जाए, उनका जमीन लेहिन बड़ा। कैसे जमीन ले लेहिन? यस कौन नियम कानून बनत है? इहे कानूनवा है। लेकिन हम कहत तीन कौनो बिल बाटे, ओकर सब विरोध करत हाँ। आ ई टीवीए में जौन है सज सज तैयार होके लिपस्टिक लगा के बैठत हिन, इन्हन तो बड़ा उल्टा फुरकानी का होता, हमरे समझ में नहीं आवत। तुहिन बतावा गा हुआँ। अरे काकी, इन्हने जवन है, इन्हने कुल मिलाए के अंबानी अडानी से पैसा ले लिही हैं, जवन अंबानी अडानी कहत हैं, उहे करत हैं। ई तीन ठे बिल है, जौने में एक ठे अब मोदी जी कह दिहे हैं कि अब कौनो व्यापारी चाहे जितना रख ले अब भंडारण, चाहे जितना पूरा देशवा के अनजवा खरीद ले, रख ले। जिस मन का इसे इकट्ठा कइ लेइहैं, जिस मन का बेचिहैं। एकदम ऐसे ही, मतलब अब हमसे किसानन से 18 रुपये में खरीदिहिन, उन्होंने बेचिहिन 200-200 रुपये में। जब अच्छा, और का वह है बिल में, मतलब कहत हैं तीन तीन कौन नियम आ ओमा? और एक यह है कि ओमेन एमएसपी नाय देत हैं। ई का होत है? एमएसपी, अरे एमएसपी कहत हैं न्यूनतम समर्थन मूल्य। अरे जौन कटवा पर आप गेहूं ले जात हैं। हाँ, बेचन तो ले जाए के। 19 रुपये के धान बारह में बेच के आवा है। अरे उ कहत है कि एमएसपी रहे, एमएसपी है, एमएसपी थी। हाँ। लेकिन कहाँ मिलत है बतावें यहाँ पे? और मिले तो कुछ नहीं, बड़ा जान लई है कि करम खराब है बस। लेकिन अपने ओरी के एको मनई नहीं जात है ओमा आंदोलन में, एकर का मतलब है? ओहरिन के सब मनई जुटा है। ओहरिन के असल में अपने इहाँ सब जाग सोइ गया है ना। लेकिन तू नहीं जानत्या। हाँ। तू तो बहुत बाद के पैदा भया। हाँ। हमरो जमाना रहा, रामचंद्र हरे क जौन जमाना रहा, बहुत बड़ा आंदोलन भरा हमरो जमाने में। हम तो बहुत छोट के रहे तब। अरे हम जानत ही महेंद्र सिंह टिकैत के जमाना में। हाँ, वही। अच्छा, ई नहीं गदेला का जौन बैठा बा? हाँ, अरे राकेश टिकैत उन्हन के छोटका लड़किया। उतना तो पढ़े लिखे नहीं, लेकिन वही समय सुनात रहा कि सब आंदोलन में जात हा। हाँ। तब जमींदारी रही, खेत बारी रही, अपने सबके तो समझे में आवत रहा, का लूटत हा, का खात हा। अब 1-2 बीघा में बोत है, इतना में काव जनाई। अरे, यह बिला में हमहू आपके घाटा है। ऊ कैसे? अरे, जब हमरे से एक पास खेतवा ना बचे, हाँ। त हमसे खरीदब, त जवन 18 रुपये में हमरे से एक इहाँ मिलत बा, हमसे बेचत ही, हाँ। उ हमें से एक 200 रुपये में खरीदे के पड़े आवे वाले समय में। अरे मोरी माई रे। इतना महंगाई। अरे आप जो अलुइया नाय देखतिन? हाँ, हाँ, जवन अलुइया किसनवन के पास रहत है त 10 रुपये किलो मिलत है, जब पुरान आलू होइ जात है, 6-7 महीने बाद तो 60 रुपये किलो मिले लागत है। अरे तो लेकिन इस निर्बसिया ई जौन बैठा बा एक ठे, रोज तैयार होइ जात है, दाढ़ी रखाए, मारकानी कैसे कैसे, ये देखत है सज तैयार, कहत हम गरीब एक मनई है, गरीब लागत कौनो ओरी से देखे में। अरे, ई तीन दाँत, चार दाँत दिने भरे में कपड़ा बदलत है, उहे फोटो खिंचवावे के मारी। फोटो खिंचवावे के मारा करत हैं। हाँ। और सोचत हैं, यहरी के मनई जाबो कैसे करे? इहो देखत है, साँड़ छोड़ देहे यहाँ, हाँ। खेत रखावा कि आंदोलन करे जाबे तू। उहे कुल। तो दोनों तरफ से तो खोपड़ी खाई जात बा। लेकिन मनई का अब उठइ के परे। हाँ, आ तू सब तो जाए के हुआँ जुटा है, ढेर काम कइ के आवत है। हाँ। और काउ काउ देखे के सुने के मिला? मार हुआँ सब कहत रहन कि ये सब तो दूसरे कानी कौन देश के हन, मनई आवा ही हैं। अरे आंगनबाड़ी, आंगनबाड़ी कहत रहन। आंगनबाड़ी का बा? अरे, फालिस्तानी कहत रहन। उनका? हाँ, हमका सबके, किसनवन के फालिस्तानी कहत रहन, कहा ये दूसरे देश का आदमी है। ओहो। और कुल उहाँ पे तिरंगा झंडा लगाए के खड़ा है, उ फालिस्तानी है। अरे भैया, का करबे, उ देश के नहीं हाल बाटे, अपने गाँव देश के नहीं देखत रहा, कैसे पहिले होत रहा है। केहू के खुशी देखी जात मोहारे के? ना, ना। तू कुछ नीक करे लगबे तो सोचिए कुछ एमा होइ जाए। अरे, वही जवन बॉर्डर बनवाए दिहे। हाँ, देखे तो टीवी में बड़ा दीवाल वाल खड़ी कइ दिहे बाटे। उतना बढ़िया बॉर्डर तो चाइना में नहीं बना है। ई चाइना का बा? चाइना दूसर देश है, ओकर बॉर्डर जवन है दूसरे देश से बॉर्डर होत है, हाँ। वो दूसरे देश के सेना, दूसरे देश का आदमी ना आ सकते हैं। इतना बॉर्डर बनवाए दिहे कि चाइना 18 किलोमीटर तक अरुणाचल प्रदेश में कब्जा कइ लिहे है। गांधी बाबा अइस नाय सोचे रहन, बहुत छोट के रहे, देखे तो रहे उनका सुनावे भाषण खड़ा होइके। हाँ। कहत रहे कि एक चीज हमरे बहुत तक याद बा उनकर, कि दुनिया में ई होइन के न चाही, जैसे हमसे दूसरे गाँव में चली जाइत घूमत टहरत, हाँ, हाँ। वैसे दूसरो देश में आउ जाब होइ के चाही मनई के। हाँ। ई इतनी सैनिक से, अउ इतना पता नहीं मनई लगाए दे, हर रोज मरबे तो करत हन बेचारे नोहमा। अरे रोज सैनिक, अरे आप जानत हिन, बडरवा के एही परवा हाँ। सैनिकवा के बाप बैठा है, बडरवा पे सैनिकवा बैठा है, मतलब बतावा, इस जुग आइ गए बा। के सामने लड़ाई दिहे है। ई त हालत है। इस जुग आइ गया है। वह दिन पानी पियत पियत रोत रहा भगवती काटा। अरे, उ बहुत नखड़ा करत है, ओकरी कितना लागत तो नखड़ा, इस नखड़ा मनई हम ना देखे। शुरू में तो लाग चला कुछ ठीक करे आवा है, हाँ। लेकिन एकदम से निपात कइ दिहन। इहे जान ला कि मनई के जौन खासकर गदेल हाँ, पढ़े लिखे वाले हैं, इनकर तो इस कमर तोड़े सी ने कि इहे जान ला कि उछिन्नी के बहरा आइ गे सबके। अरे, हमहू एक गलती अपने 2014 में कइ दिहे रहे वोट देइ के। तो करे यहाँ तो भोगा हमार से एक तो जिंदगी बीत गए। तो एक दाएं दे दिहे, ओकरे बाद से भुगता। लेकिन अब एक काम करा, अब जितना गाँव गदेल है ना, हाँ। ये जौन हमका समझावत है, हाँ। इन्हीं गदेलन के समझावा। आ इनका लइके जा उहाँ, अपने ओर से कम मनई जात है। अब तो यूं ट्रैक्टर भर भर जाए के चाही। जब खेतवे न बचे तो का आंदोलनवा ऐसे लखत रह जाओ बैठ के? और का? नहीं, सड़क दौड़ाए दिहे, देखत हा, पहिले सड़क मनई बनवावत रहा, बाजारी सजारी सड़क जाए, सबके करोड़ करोड़ रुपये बांट के ओकरे खेते खेते सड़क दौड़ाई देइहें, 4 साल बाद उ खेत बचे? ना बचे। हैं? उ बहुत किसान अब फंस गया है। हाँ, तो फंस गया, अब तो और फंसे के देखत हा, दिक्कत लाग बाटे। बड़ी दिक्कत है, देखा अब ई वापस लेत है कि नाय, बहुत परेशानी बा। बैठा तो वहाँ देखा भैया, लड़ेन भिड़ेन, इतना मनई मर गयन, बतावत हा तू वहाँ। हाँ, 200 मनई होइ गयन लगभग। 200 मनई मर गयन, का परिवार मनई सोचत होए, लेकिन बड़ा हिम्मती मनई है। गया, उ बतावा का मतलब है ओकर? अब तो ओकर किसानी कौनो मतलबे नहीं बचा। कुछ नहीं, कुछ नहीं। कुल चला गया जवन है ओकर त। लेकिन सोचे के परे मनई कब। अब अपने जंगल जमीन एकरे बरे मनई के सोचे के परे। और का? आय? हम सही जिंदगी वैसे पढ़त लिखत केवल खाइन पियन बीते। अरे। ई जंगल जमीन पहाड़ नदी इन सब न रह जइहें त कैसे जीबे हमका बतावा? खरीद खरीद कितना दिन चलबे? खरीद के कैसे खाबा बतावा? दुई पेड़ हाथे से तो लागत नहीं। नहीं। अब पर्यावरण पता नहीं का का बात सब जने करत हन। तोरे सके तो पढ़ाई लिखाई में का नहीं का का बाटे, हमसे तो नहीं जानित, लेकिन इतना इनारा, इतना तालाब हमहीं से अपने हाथे से खोदे, पढ़े लिखे तो रहे नहीं कुछ, लेकिन इतना बनाए कि आवे वाली 50-60 साल पीढ़ी जोन है ओका कम से कम बक्से, ध्यान दे। अब के गदेल हाँ तो कहा इनारा का, एक ठे अपने घर में गड्ढा न खोद पावे, इनारा के दूर बात सोच दा। तो ई पढ़ाई लिखाई के तरीका तोहार से बदली, एका जब तक बदला न जावे ना, ऐसे पढ़ाई लिखाई जो बूढ़ पुरान मनई है, इनकर सबके सोचत हन कि बेवकूफ़ है हन, इनकर कोनो इज्जत ना बा। लेकिन हमार से जमाना ऐसा ना रहा, दू रोटी कम खात रहे, लेकिन अच्छी बयार मिलत रही, अच्छा पिए के पानी मिलत रहा। अब वो सब चला के बेटवा। अरे हम कुल जानत ही काकी, हमारे वो इस बूढ़ पुरान देखत ही बैठी हैं बेचारी ना के। 6 साल से बैठा है, हाँ, तो कुल बेच देता है, जौन पहले बना बनाया रहा, कुल धीरे धीरे अरे बेच देता है तो का उनकर जमाना ना है, अपनो बिचाई जइहें ऐसे थोक एक भाव। अब मनई समझत हाँ धीरे धीरे, ऐसे नहीं बा बैठा हाँ समझत नहीं है। वाले तो ना समझत है, अपने नाही भैया, समझत हम बहुत पहले न कही, लेकिन का करबे, जब वोटवा दे जाई त हथवा पकड़ कहीं हुईं दबाई दे अपने। अब दबाइ देते हैं, हम का करी बतावा? कौने बटनिया दबाए? अरे ऐसे कोनो बटन देखात ऊपर नीचे, ऐसे कहीं हम दबाइ चलावा। अब एमा कोनो, एमा हमार से कुछ जोर चलत नहीं। लेकिन अब एकर एक बारे तो एकता बनोई के परे, एकजुट होई के परे, तबे कुछ एमा हल निकर पाए। आ नहीं तो जौन दुई बिस्सा बाटे बोअत खात ही, आधा साँड़ चर जइहें, आधा ही चर जाए। इहे बस इतना ही बचे बाटे देश में। जा तू खा पिए, अब हमका लगत लौटते आवत है घरे से। हाँ, जा चला जा घरे खाए पिए, तोहार माई लखत हुई है। हाँ, हाँ, ठीक। हाँ, चला, फिर मिला जाए ना। जा, जा भाई, जा, जा। कई वीडियोज़ आपके बीच में आए हैं जो सामाजिक विषयों पर, सामाजिक मुद्दों पर बनाए गए हैं। उन सामाजिक मुद्दों को खासकर अवधी भाषा में बोलने का प्रयास किया जाता है और हमारा उद्देश्य ये नहीं रहता कि हम किसी विशेष व्यक्ति के बारे में बात करें। हम सत्ता में हो रही किसी खामी को लेकर के या समाज में घट रही किसी घटना को लेकर के ही बातचीत करते हैं। और हमारे बातचीत का, अवधी भाषा में बातचीत करने का सिर्फ उद्देश्य ये होता है कि आम जनमानस जो हमारी इसी भाषा को समझती है या फिर देश में जो कठिन से कठिन भाषाएं प्रयोग की जाती हैं, उनको हमारे गांव और ग्रामीण के लोग नहीं समझ पाते हैं। हमारे देश में बहुत सारे मुद्दे होते हैं जो उस सरल भाषा में उन तक नहीं पहुंचाए जाते हैं, और जब पहुंचाए भी जाते हैं तो उसका रूप बहुत बिगड़ चुका होता है और देश समाज में बहुत सारे उपद्रव होने के यही कारण होते हैं। हमारा उद्देश्य यही है कि हम इन चीज़ों को आपके बीच में लेकर आएँ। हमारे साथ दीपक हैं जो कि दिल्ली से 15 दिन, 18 दिन वहाँ पर रहकर किसानों के बीच में आए हैं और अपने पूरे अनुभव को, खासकर उन तीन बिलों पर जिस पर सबसे बड़ी चर्चा और गहमा गहमी का माहौल है, उसको हमसे अवधी भाषा में इन्होंने बोला बतियाया है और उसको खासकर हमने काकी के रोल में और इन्होंने एक बच्चे के रोल में उसे प्रस्तुत किया है। जिस वीडियो को आप आगे देखेंगे, इसमें किसी व्यक्ति विशेष का यदि नाम लिया गया है तो हमारा उद्देश्य किसी को आहत करना, किसी पार्टी को आहत करना नहीं है, बल्कि मजाकिया अंदाज में किसी विषय को लेकर के उसे सरल भाषा में प्रस्तुत करना है। धन्यवाद।